वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। अरे सरवा, बड़ा नीक कुकुर के पिल्ला हौ, कौने क हौ? कौनो देखातो नाहीं, लग भाग जाई का? नीक के पिल्ला हौ, लेके चलत हई, एके पालब, खूब काजू बादाम खियाइब, जौन एकदम जबराइ जाए। गुड़ तो जरूर खियाइब, जौन एकदम कटहा होइ जाए। और सबतरे कुकुरन से लड़ाइब, जे सार ओरहना लेके आई, ओके सारे गरियाइब। का रे, का लेके आइए? पिल्ला हो बाबू। का करबे? पालब। का रे साले, तैं कत्तो जात है का? बा, मर्दवा, हम कुकुर है का? साले कुकुर तो ठीक है, तैं महा कुकुर है। अबहिन एक कुकुर इतना उदबस करे रहा, कैसो घरे से भगाइए, तब तक एक ठे पिल्ला लेके चला आया पाले। जात हई बजारे से लेके आइब काजू बादाम, खिया के खूब मोटवाइब और गुड़ तो जरूर खियाइब, जौन सारा एकदम कटहा होइ जाए, गाँव सबकरे कुकुर के काटे और जे सार ओरहना लेके आई ओके गरियाइब। गरियाइबे सरऊ, तोहे जूता चप्पल से मारी और इन्हें एक लाठी मारी, वही सरऊ मर जइहैं। अरे मरिहैं त हमहू मार देब उन्हें। अरे मोरे राम रे, हमार पिल्लवा ही बैठल रहा, कहाँ चलिए? बतावा बहन, कलिया बिलायती कुकुर के पिल्ला लइका है, कौनो सरवा चुरा लइए का हो राम? हम कहाँ खोजी ओके? कौनो सारन के घरे अब देवे लायक ना बाटे। बतावा, इतना बढ़िया हमार विदेशी पिल्ला रहा, कौनो सारा चुरा लइए। का भय हो शमसू चाचा? अरे भैया, कलिया एक ठे पिल्ला लइका रहे विदेशी, आज कौनो सरवा चुरा लइए। चुरा लइए? हाँ। हे मर्दवा, आधा घंटा पहिले देखे हम, झिंगना एक ठे पिल्ला खेलावत रहा हो। झिंगना खेलावत रहा? हाँ। चल भैया, ओकरे घरे ही लागे लेके सारे पिल्ला आपन हम। मेलू, ए मेलू भैया। का मर्दवा चिल्लात है? तोहार झिंगना कहाँ बा? बा घर में, बतावा। हम काली विदेशी पिल्ला खरीद के ला रहे, सरवा हमरे घरे से हमार पिल्ला चुरा लाए। तोहार पिल्ला चुरा लाए? हाँ। दैना बे, इनकर पिल्ला का चुरा लाए? बाबू, इनकर पिल्ला ना, हम खरीद के लेके आए हैं। तब का मर्दवा कहत है हमार पिल्ला चुरा लाए, जब उ खरीद के लाए बा? खरीद के ने कोपर सरऊ लेके आए, हमरे घरे से चुरा के लाए हैं। चुरा के ने कुल लाए बा, जो रे घरे में जा, पिल्ला ना देई। मत दे, जा, हम प्रधान के लिए काई। जो सारे बुला के ला प्रधान के ताए। हे प्रधान भैया। का हो शमसू चाचा? कलिया मैं ठे विदेशी पिल्ला खरीद के लेके आ रहा हूँ। आज सुबहिया मेलू के लड़कवा पिल्लवा चुराए लास, पिल्लवा मांगे गए, कहत बाटे तोहार पिल्ला ना भाई, पिल्लवा हमार बा। अरे मर्दवा, जब तू खरीद के लाए रहा, काहे ना दिहे तोहार पिल्लवा? कहत बाटे मैं खरीद के लाए हूँ, देते ना बा। चला, कैसे ना दिहे? देखा प्रधान, ये मेलू बाटे ना, एक लड़का हमार पिल्ला चुरा के ला बा। ओ चाचा, जब तोहार लड़का इनकर पिल्ला चुरा लाया तो ओके वापस कइ दा ना। प्रधान जी, इनके पास कौन प्रूफ हो कि इनकर पिल्ला हउ? हे देखा, कुत्ती के फोटो बाटे, ही कुत्ती के पिल्ला बा उ। हम कैसे मान ले कि ही कुत्ती के पिल्ला उ हो? एक काम करा चाचा, अपन पिल्ला लेके चला तू डॉक्टर के यहाँ, ओकर डीएनए चेक कराइयो, वही लागे फरियाइए कि एकर पिल्ला हो। चला डीएनए चेक करा ले। लेके चला पिल्ला। डॉक्टर साहब, हमरे पिल्ला के डीएनए चेक करा, देखा कौने कुकुरे से मैच करत हो एकर डीएनए। ठीक चाचा, तुरंते चेक कर लेते हैं। चाचा, पिल्ला के डीएनए के रिपोर्ट आ गइल, एकर डीएनए झिंगन नाम के लड़का से मैच करत बा। झिंगन नाम लड़का से मैच करत बा? हाँ। नहीं, हमार पिल्ला ना होला, अपन पिल्ला ले जाओ। अरे सरऊ, डीएनए तोहार मैच करत बाटे, हमार पिल्ला कैसे? पकड़ सारे पिल्ला अपन।